अपने भैया के हम नहवाई धोवाई के काजर पाउडर लगाई देहे, कपड़ा ओढ़ना पहिराई देहे। अब हमार भैया खेले चाहे सोवे। कितना निक लागत है हमार भैया ना अम्मा, केहू के नजर न लागे भैया के। हाँ, हाँ दुलहिनिया, बहुत निक लागत बा अपन भैया। नजर तो लगिन जाए, करियवा धागा बांध दू, हाँ, गोड़े में ओकरे। का नजर टोना पढ़े के बाटे, कुछ कहे के बाटे, महतारिन बाप के लग जात है। हाँ अम्मा, इनकर पापा जहीं बजारे ना, तो मंगाई लेबे, बांध देबे इनके गोड़े में धागा। हमरे भैया के बुआ कपड़ा लियाए के देहे रहीन, तबई हमार भैया कितना निक लागत हईन। हाँ दुलहिन, छोटकी बिटिया हमार बड़ा बढ़िया घरे पड़ी बाटे, सुखे बाटे, खूब निक निक सामान उमान भेजत रहत है, खाए पिए के चीज, कपड़ा ओढ़ना सब कुछ भेजत रहत है। अम्मा देखत हो, ओनहिन के दिहा त कपड़ा ओढ़ना आज तक हम पहिरत ही। इतना महंगा महंगा साड़ी, महंगा महंगा गहना गुरिया भेजत हिन, आ खाए वाला काजू बादाम, आ मिठाई, पेड़ा, जवन होई सब लियाए लियाए हमका सभे के देत रहत हिन। हाँ दुलहिन, सही कहत हू। भैया के बर्थडे आवत बाटे, तो सोचत ही कि बिट्टी के पहिलन बुलाए लेई। जानू हो, जात रहे बाजार, कुछ चाहत रहा तो बताई दे, लेहे आई। नाही, कुछ चाहत तो नाई बाटे। एक काम करा, कुल काम धाम छोड़ा, भैया के बर्थडे निचकान बाटे, आ जा छोटकी बिट्टी के लिया आवा। ऐसन तैसन जिन जाया, चार चक्का लेके जाया, BMW कार से जाया। अरे हमार छोटकी ननद लाखों में एक हईन, ऐसन केहू के ननद रानी थोड़ो न होइहीं। चार चक्का ऐसन तैसन लेके जाबे तो उनकर क्रेडिट घट जाए। उनका BMW कार में लियाए के आया हमरे घरे। तू तो जानते ही है कि उसमें कितना पैसा वाला है। ऐसन तैसन गाड़ी दुआरे खड़ा होए तो उनहु सभे के ना अच्छा लागे। और BMW कार से जाबे ना तो उनहु सभे कहीं कि हाँ, भैया भौजैया इनकर कितना केयर करत हिन, महंगी कार भेजे हन उनका आने बिदा। ठीक है, ठीक है, उहूँ के लियाई लेब, बड़कियो दीदी के लियाई लेब। नहीं, उनके कार में उनका जिन लियाया, उनकर औकात नाई बाटे वहाँ कार में बैठे के। सही कहे ना अम्मा? हाँ, हाँ बेटवा, दुलहिनिया सही कहत बाटे। ओका तू रहे देहा, उ आपन चली आए पैदल ही, नहीं तो साइकिल से चली आए। ओकर इतनी औकात थोड़न बाटे हमरे छोटकी बिटिया के बराबरी करई। अरे आखिर जब उही रस्तवा में बिट्टी के घरा बाटे, तो जाई दुनू जने के साथे लिया आई। आखिर गड़िया जाते बाटे, तो एक्के गड़िया में दुनू जने बैठे चली आई ना। नहीं, नहीं, एक दाई कही देहे ना तो तू समझ जावा करा। उनके लगे फोन कई देबे, और उनकर मन करे आवे के होए आइहीं, और चाहे जिनी आइहीं। आइहीं तो ठीक बा, और नहीं आइहीं तो औरे ठीक बा। उनका कौनो जरूरत उरूरत नाई बाटे हियाँ घरे आवे के। हाँ बेटवा, दुलहिनिया सही कहत बाटे। तू जा, तू जा, खाली छोटकी के लिया आया, ओका रहे दे। ओका फोन फान कई उठे, आवे के होए आए चाहे जिनी आए। ठीक है भैया, जात ही हम। अरे आइ गयो ननद रानी। नमस्ते भाभी। नमस्ते, नमस्ते। आवा, आवा बिट्टी, बैठा। गोड़ धरत हई अम्मा। अरे जुग जुग जिया ए हमार बिट्टी, कैसे बाटू? ठीक है अम्मा। बैठा बिट्टी, तोहका बिना स्पेशल हम छेना के मिठाई मंगाए ही, एकदम खोआ वाला। खूब बढ़िया के खा, पानी पिया। अच्छा दुलहिनिया, बिट्टी बिना नाश्ता पानी के इंतजाम कर। भाभी, तू जनते ही हो ना कि हमें खाली निछान दूध वाली चाय पसंद है। अरे हाँ, हाँ बिट्टी, काहे नाई, हमें पता है। यही खातिर तो हम 1 लीटर दूध तोहे बिना अलग से चाहे बरे धरे ही। तू जब तक रहबू, तोहका बिना हम निछान दूध के चाय बनाए के पियाउब। तू बैठा, ओकरे बाद हम छेना वाली मिठाई खूब बढ़िया खोआदार, बहुत निक बाटे, ले आवत ही, वही खा, पानी पिया। और निछन्ने दूध के चाय बनाए के लिया, उज्जर उज्जर एकदम। अरे ललकी, तै कब आए? अरे, अरे जीजी, अबे आवते यही। अच्छा, के गा रहा नहीं? अरे के जाए, भैया गा रहा नहीं हमका BMW कार लेके। अरे भाभी, तोहसे का बताई, जैसे भैया BMW कार से उतरे ना, हमरे आस पड़ोस के मनई ऐसे देख के जर गए। कहन कि देखा, ओकरे नैहरवा से BMW कार आई बाटे, ओका आने बिना। काहे नाही बिट्टी? तू तो लाखों में एक ननद रानी अहू हमार, ऐसन तैसन थोड़ो ना। अरे छोटकी, अगर तई आवत रहे, हमका एक आखर बताई देहे होते, तोरे सथवा हम अच्छे से। गवा है छोटकी के आनि आए और वही डगरा आखिर हमरो घर रहा, हमका नाई लिया आई पाएन। तोहार औकात बाटे BMW कार में बैठबू, आपन मोहनो देखे अहू। अरे तोहार औकात तो साइकिल लाए नाई बाटे, आई अहू BMW कार में बैठी ही, हमरे ननद रानी के बराबरी करही। अरे भाभी जाए द, छोड़ा उ कुल। आओ दीदी ले मिठाई खा, पानी पियो। छेना वाली मिठाई है, खूब बढ़िया बा। रहे दे, रहे दे बिट्टी, इनका छेना की मिठाई हजम ना होए, काहे कि कबहूँ आँखी देखे होइहीं ना, त कहाँ से छेना वाली मिठाई खइहीं? अगर एक दिना खाई लेहीं ना त इनका अपच हो जाए, हजम ना होए। जाए दे, इनका बिना हम गुड़ लियावत है, गुड़ खाए पानी पी लेहीं। रहे भौजी, गुड़ा काहे लियावत हो? हम निछन्ने पानी पी लेबै। और सही बात है, हमका छेना कबहूँ हम खाए ना अही, ना हम कबहूँ जानी। एक दिन छेना खाए लेब त हमरे हजम ना होए, अपच हो जाए हमरे। का बात किहू दीदी, सही में? हाँ, हाँ, सही कहत ही हम। ओहो दीदी, हमरे घरे तो हमरे घरे के नौकर, हमरे घरे के नौकर तक छेना वाली मिठाई खाए के पानी पी के तब काम करत हिन। अरे तो हमरे घरे के नौकरों से गई गुजरी हो। जीजा तोहे खातिर कबो कुछ लियावते नाई का? ए बिट्टी, हमार सभे के इतनी औकात कहाँ जौन हमें कुछ लियाए के देही। हमार आदमी जितने लियाए के देत बाटे, हम उतने में बहुत खुश हई बिट्टी। हमें केथो के कौनो लालच नाई बा, ना चाहे हमें छेना बर्फी के मिठाई। हम गुड़े पानी में संतुष्ट ही, सुखी ही। हम जानत रहे कि यही कुल होए, तबे हमरे ओन आयन नाई, हमका भेजतो नाई रहन कि जिन जा, जिन जा, तोहार बेइज्जती होए। लेकिन का करी, नैहरे के मोह माया खींच लियावत है हमई। ऐसन नाई जानत रहे कि ऐसन हमार बेइज्जती होए हियाँ घरे में। अरे हमार सग महतारी होए के कुछ नाई कहत हइन, त केहू दूसरे से का उम्मीद रखी? अच्छा चला चला, ए झोला लइके कपारे पे खड़िन रहबू कि कपड़ा ओढ़न धरबू? चला, बहुत तैयारी करे के बा। अरे दीदी, तनी गाँव आऊ त, तोरे भतीजा के बर्थडे है आज। अरे हाँ, हाँ भैयवा, काहे नाई? गाँव त हइये, इकलौता भतीजा है हमार। तेरा कैसे मैं मनाऊं जन्मदिन, बता दे ओ लाडले। तेरा कैसे मैं मनाऊं जन्मदिन, बता दे ओ लाडले, बता दे ओ लाडले, बता दे जरा ओ लाडले। तेरा कैसे मैं मनाऊं जन्मदिन, बता दे जरा ओ लाडले। घर में मनाऊं या होटल में मनाऊं, घर में मनाऊं या होटल में मनाऊं, या मैं मनाऊं मंदिर में, बता दे ओ लाडले। तेरा कैसे मैं मनाऊं जन्मदिन, बता दे ओ लाडले। घर में मनाऊं या होटल में मनाऊं, या मैं मनाऊं मंदिर में, बता दे ओ लाडले। तेरा कैसे मैं मनाऊं जन्मदिन, बता दे ओ लाडले। ढोलक बजवाऊं या बाजा बजवाऊं, ढोलक बजवाऊं या बाजा बजवाऊं, या मैं बजाऊं डीजे, बता दे ओ लाडले। या मैं बजाऊं डीजे, बता दे ओ लाडले। ढोलक बजाऊं या बाजा बजाऊं, या मैं बजाऊं डीजे, बता दे ओ लाडले। तेरा कैसे मैं मनाऊं जन्मदिन, बता दे ओ लाडले। लड्डू मंगाऊं या पेड़ा मंगवाऊं, लड्डू मंगवाऊं या पेड़ा मंगवाऊं, या मैं मंगाऊं केक, बता अरे वाह दीदी वाह, का गाना गाऊ, मजा आइ गवा। अरे भैया, जवन गनवा गाए है ना, अब उहै लागू होए कुछ साल बाद। जब तोहार लड़िकवा बड़ा होइ जाए ना, तब यही कहे कि पापा हमें हियाँ बर्थडे मनावा, हमार हुआँ बर्थडे मनावा। भैया, तै ऐसन संस्कार देहे कि तोहार लड़िका जहिया छोट बड़ा के और अमीर गरीब हर केहू के अदब करे। ऐसन संस्कार दिहा कि सब केहू के आपन कई के चले। अरे माई, गड़िया में से समनवा उतरवाए कि नाई? हाँ, हाँ बिटिया, उतरवाए ही। लिया दे, हम अपने भतीजा के लियाई पहिराई ओढ़ाई। ला भाभी, हमरे सोना अस भतीजा खातिर सोने के चैन। अरे, चैनवा तो बहुत मोट बाटे, बहुत वजनदार बा। अरे भाभी, ऐसे वजन तो हमार भतीजवा बाटे, ओकरे खातिर ई चैन कुछहू नाई बाटे। इतना सारा गिफ्ट उफ्ट सब लियाए है, तोहे सब खातिर कपड़ा ओढ़ना सब कुछ लियाए है। और बड़की तै का लिया है? तहू लियाऊ आपन सामान दे। हम अपने भतीजा खातिर चानी के करधन लियाए ही। जब हमार भतीजा चले लागे ना, तो ऐसे छमम छमम बाजे। और तोसे उम्मीद ही का कइ सकत ही हम सभे। हमें पता रहा कि तू इहे कुल करबू। अरे बड़की, तोरे एस नाय जुहान कि तोर एकलौता भतीजा है। अरे एक आखे पातर छितर लियाई के दई देहे होते सोनहुला। अम्मा, हमार जितने के औकात रहा, हम लई आए। हमार औकात नाय बाटे, भगवान मालिक कभू देही, त हम जरूर अपने भतीजा बिना लियाउब। हम तो बहुत खुश हई कि हमार भतीजा सोनहुला पहिरई। आ छोटकी के रहा, तो छोटकी लई आई। आ हमार आदमी खेती करत हिन, किसानी करत हिन, जवन जुहान आपन हम लइके आए हैं। अरे नाही नाही बिट्टी, बहुत बढ़िया सामान बा, बहुत अच्छा बाटे। अरे, ये अपन सामान जैसे लई आए हो ना, लेके जा। हमें ना चाहे हमरे बेटवा के। हम अपने बेटवा के ई पातर छीतर चानी के करधन पहिराउब? बिल्कुल ना। हमार बेटवा ई चानी के करधन उरधन ना पहिरे। जौने हाथे लई आए हो, वही हाथे लेके चली जाओ। और हाँ अम्मा, जौन महंगा महंगा गिफ्ट लियाई ही, ले आई के दे दू इनका, खाली हाथे जिन जाए दू। इन्हें के सास ससुर कहीं कि गई रही नैहरवा, भाई भौजाई इतना बड़ बड़वार बनत हन, एक जोड़ी कपड़ा नाई देहन। भाभी, तू आपन कपड़ा ओढ़ना अपने लगे धरे रहा, हमका ना चाहे। हमार आदमी तो हमका हरकत रहा कि तू जिन जा, तोहार बेइज्जती होए हुआँ, तू गरीब हू, तोहार कौनो अहमियत नाय बाटे वहाँ घरे में। लेकिन हमहिन पागल रहे, भतीजा के मोह माया, अपने नैहरे के मोह माया हमें हियाँ खींच लियाई। लेकिन हमसे बहुत बड़ी गलती भई। आज के बाद हम कान पकड़त हई, यहाँ घरे हम कबहू कदम न रखब। भूल जाब कि हमार नैहर बाटे। अरे नाही बिट्टी, ऐसन जिन कहा। नाही भैया, बस, बस होई गवा, अब हमार बहुत बेइज्जती होई गई यहाँ घरे में। अरे का, जेकरे पास पैसा नाई होत, उ मनई नाई होत? अरे अम्मा, तोहका शर्म करे चाहे, तोहार सगई बिटिया है, तू ऐसन ऐसन भाषा बोलत हू। ई काहे भुलात हू कि तोहन बियाह शादी कराऊ है उनकर? उ अपने मर्जी से नाई केहे बाटे। उनके किस्मत में जवन रहा उनका मिला है, और छोटकी के बड़ बड़वार घर दुआर देख के किहू, तो उ बड़े घर में पड़ी गई। ओइसे का बड़की दीदी के घर हेर के केहे होत तो का उ बड़े घर ना होत? ई सब गलती माई तोहार बाटे। और आज तू उही बिटिया के अपने कोसत हो, उही पैसा कौड़ी बिना ताना मारत हो। और छोटकी तैं ई काहे भुलात है कि तोर जौन बियाह शादी भवा बाटे, हमरे सबे के बदौलत है। अरे तोर बड़वार बहिन अगर छोटे घर में गई बाटे, तोका त खुद ओकर मदद करे चाहे। तैं छोटवार होई के बड़वार बहिन के ताना मारत है। हमसे गलती होई गई, हमें माफ कर दा दीदी। हाँ बिटिया, हमहू से गलती होई गई, हमहू के माफ कर दू।